काम करत करत एकदम जीव बियाइ गवा बा। 2-3 दिन से इतना तबीयत खराब बा, लेकिन केहू पूछे वाला नाई ना कि चली पूछी पतोहिया का भवा बा। और कामे बिदा सबके टाइम टाइम से ई चाहे ऊ चाहे, एकदम मारे हन जीव बिवाइन आए हन। तौने कहत जइही बिटिया की नाई मानत ही। इतना दिन से तबीयत खराब बा, केहू पूछे नाई आई। हेलो, हाँ मम्मी, पा लागी। 2-3 दिन से हमार तबीयत खराब बा, केहू पूछे वाला नाई बा हमका। और काम करत करत जियरन न रब बा। हाँ, तो दुबराई न जाबै, कुल अचार, खटाई, घी, ऊ ताला मार के अंदर बूढ़ा रखे हईन, तो दुबराब ना। बीमार है, दाल नून हमें निके नाहीं लागत, सोची त अचार खटाई लेके रची खाई लेई, तो कुल ताला के भीतर रखे हईन। हाँ, अरे उनकरे अचारे खटाई में दिवका लग जाए ना, किराई जाए चले, लेकिन केहू के हाथे मुँहे ना लागे, केहू खाई न। जैसे हीरा मोती तावे, वैसे वो गहना तावत ही। अरे पूछे केथा बिना धरा बा, खाइन बिना ना, कि ओका धई के का करबू? लेकिन ना, अपना खाए के हो तब जाके खोल के निकाल लेही, खाई लेही, फिर ओकरे बाद ताला मार देही और चाबी का टाइम लटकाए रही। तोहार दमदवई फूके लायक बाटे, भूज नावत हन हमका त काव दाना लागे। जवन नैहरे खाए है उहे बचा बा, नहीं तो उहे गली जाए 4 दिना में। के ननदिया? अरे उनकर मैडम का ना बतिये निराली बा। दिन भर उहे मोबाइल चलइही त कैसी कैसी बतियइही। अब वहाँ कहा त हमहिन तीत होइ जाबै। हम कही त जाए दे, जे जैसन करे खुदे भोगे। ई बुढ़िया ना जितना ही बुढ़ात ना उतना ही बौरात, कायदे के दुई रोटी खवात नाई न ओसी। सबके कपारे पे तोई चढ़ाए हैं ना। तब का ना एकदम बौराई गई हैं कि देवरानी जेठानी में फूट डालत हैं। बीमार रहिन केहू नून नावे नाई आए, सुता हमरे सराह के पूछे उनका, आज नीमन होइ गई हैं त धोती उठाए के दौड़त हैं। और हम बीमार है केहू पूछऊ नाई आए का भव रे का नाई। दूसरे के दुख नाई दुख होत है ना, अपन दुख दुख होत है। अब टनटनाए गई हैं, मोटाई पाचर गावत हैं। जब मरई लगी ना त हमहिन कामे अउबई, और जब ठीक होइ जाई कही काउ करेन हउ, हम कुछ करेन नाई है। अब मरई लगी ना नूनौ न नाउब। फूक देब जर जइही। तब का भलाई के जमाना ही नाई रहा बा कि इतना अपने माई बाप के, भाई बाप के करे त कितना सासे नंदे कितना कह देना, कुछ होत नाई। हाँ, बियाहे से पहिले कहत रहन कि पतोह नाई बिटिया लेके चलत ही तोहई। तो बिटिया के नाई माना ना, जब बिटिया आए तो ओका दे देही चाभी, "ले बिटिया, अचार खटाई घीव रोज कुल नाते के उनकरे देत हईन, घीव निकाल निकाल खाए खाए मोटाता, और हमें बिदा कुल जर गवा बन करे।" और वहाँ सबेरे 4 बजे ना उठी ना, तो सब जने कहीं आ, त हमार 8 बजे सोए के उठत है, जइही अरोसे परोसे सबके बताई नहीं, "हे बहिनी, हमार पतोहिए 9 बजे उठत है।" और उहे उनकर बिटिया बाटइ, सोए के उठे 10-11 बजे, तब नाई कहीं बेटवा सोवे ना देत रात भर उनकर। चला रखा, चलते माजे धोवे, चाय पी बनवाई, चली जाई काढ़ा वाढ़ा बनाई पी लेई। हाँ, वहाँ दुई दा छींक देबै न, त केहू जने लगे नहीं, कहीं त करोना करोनी भव है ओकरे। घामे घामे काम करत रहे, पानी पी ले, सर्दी बुखार धइले है हमरे। तब चला ठीक बा मम्मी, रखत ही। जौने घरे बियह दे हऊ ना, झुझुआता जिनगी जाता। काउ करबू, रखा।